घुघरी, हाँ, घुघरी बतासा में कौन गुण हो माई गइलू लुभाए। घुघरी बतासा में कौन गुण हो माई गइलू लुभाए। अड़हुल के फुलवा में कौन गुण हो माई गइलू लुभाए। अड़हुल के फुलवा में कौन गुण हो माई गइलू लुभाए। हे ललका दखिनहा, हाली हाली चलो बहिनी, अबहीं 2 किलोमीटर बाकी बाटे। हाली चलो ना बहिनी, साँझ होइ जाई, बा मंदिरवा बंद होइ जाई पाटन देवी का। अरे बड़की जीजी, अपना सूट सलवार पहिरे हिउ, हाली हाली दौरन्ना मारत हिउ, आ हमरे साड़ी लपेटे हन हमहू ललका जीजी, त हमरे नाई चल पाइत, त धीरे धीरे त चलब हो बड़की जीजी। अरे तनी अस्थिर रहा, अब चलित बाटे ना। अरे बंद होइ जाई त का खुली नाई? अरे बहिनी, जानत नाहीं हू, नवरातन का भीड़ चलत बाटे। एतना एतना ज्यादा भीड़ होई, एतना ज्यादा भीड़ होई ना कि वहिन तू अब परेशान होइ जाबू। जल्दी से नाहीं पूजा पाठ कइ लिहू तो बहुत भीड़ लागत है बहिनी पाटन देवी में। और मेलवो तो लाग होई, इसे और भीड़ आउ होई। तही से कहित हाली हाली चलो। अब चलो जल्दी जल्दी पूजा पाठ कइ के तनी मेला ठेला घूम टहर के दबावा जाए अस्थिर है। भौजी, हमहू मेलवा घूमा। या हमारे जीजी, मेलवे घुमावे के रहा, तई पतोहिया का का मॉडल ड्रेस पहिराए दिउ। देखत हू पूरा एकदम देखात बाटे जांग वांग। वही मेलवा में चार ठे मनइया कुल काव कहिया कि हो देखो पतोहिया काव पहिरा के लेके आई हिन। शर्म नाई लागत बाटे, कुल शर्म लिहाज कुल धोए धाए के पी गई हिन। अरे बड़की जीजी, तोहरे पतोहिया का अकिल बुद्धि नाई बाटे, लेकिन तोहरे तो है। कम से कम तुही का मना कइ दिए के रहा कि ये पतोहिया ई कुल मेर कपड़ा ना पहिर, तनी सादा सिंपल पहिर के चल। अरे सुटवा सलवार पहिराई दिए होती अपने खान, तब्बो समझ में आवत। आई देखा तू पूरा जांग वांग देखात बाटे, और तो और जाली वाला ऊपरा कपड़ो आधा बदनियो देखात बाटे। दादा, शर्म हमरे लागत बा पहिरे ही ऊ कपड़वा। हाँ हमार बड़की जीजी, दखिनहिया गलत नाई कहती। अच्छा कपड़ा पन तनी पहिराई दिए के रहा, चार ठो मनई देखिया बे का कुल थू थू मैं मैं, थू थू मैं मैं हुई। वो मेला ठेला में जात बाटी, पूजा पाठ करे जाती, सूट सलवार पहिराई होती, साड़ी पहिराई दी होती, दुलहिन बहुरिया हुए, ई का कुल पहिराई दिया यू। हे ललका दखिनहा, जेका नीक लागे तेका नीक लागे, और जेका ना नीक लागे तेका आँख बंद कइ लिहे, ठीक बाटे? हमहू ऐसे पहिरे, हमार पतोहियो ऐसे पहिरी। अबहीं तक बहुत देहाती रहन, अब हम देहाती नाई बनब, हम मॉडल बनब, मॉडल। ई से हमहू सूट सलवार पहिरे हन, अपने पतोहिया जौन कहन, जौन तोर जियरा कहे तौन पहिर ले। हाँ, नहीं का जिंदगी एक बार मिला है, जियब और जिए दियब, ऐसन के उनके बाती नाई आई। मॉडल बनब, मॉडल बनाई सबके। हाँ, हमरे पतोहिया आज तक समझात समझात हमें थक गई, लेकिन अब हमें ना समझ में आइ गया है। देखती हूँ सुटवा पहिरे हैं तो एकदम फट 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 चली थे, और कहूँ सड़िया पहिरे होते ना तो रहते न कहूँ 2-4 किलोमीटर पीछे तोहरे सबसे। हाँ, नहीं कहे। वैसा भी बूढ़ा जब तक जिंदा रही तब तक कौनो चीज का बदा नाई भाई, कौनो चीज का शौक नाई बुझाए, अब मर गई तब तक शौक बुझाए। अब हम पहिरब, सूट पहिरब, जींस पहिरब, वैष्णो देवी जाब तब। हाँ, कुछ खरीद वरीद के रखे हन, आ सूट सिलवाए हन। देखो, नवरात्रि बा त कहन जाइत हमार पाटन देवी, त ला पहिर आई सुटवा। आ हमार दुलहिनिया पहिरी, जौन मना कही तौन पहिरी, हाट जींस पहिरी। हमार दुलहिनिया सुंदर लागेली इही कुल कपड़ा में। जेका मर्जी ते पहिरावे, जेका मर्जी ना पहिरावे, पर हम तो कुल चीज में छूट देही। जौन ओका मना कहे तौन पहिरे, साड़ी पहिरे, सूट पहिरे, चाहे मॉडल मॉडल ड्रेस पहिरे, हम कुल उहे से छूट दे अपने दुलहिन का, कौनो चीज से बंदिश नाई की। हाँ भैया, जब हम स्वतंत्र करे रहन ना, तब हमार पतोहिया हमें मानबो जनबो करी। ज्यादा केहू के ऊपर बंधनवो नाई ठीक हुआ था। हे, ई ना पहिरो, ई ना करो, ऊ ना करो, वहाँ ना जाओ, यहाँ ना, हम रोक टोक नाई लगाई तबा भैया, रोक टोक नाई लगावे के चाही, अच्छी बात नाई है। अरे सबके जिंदगी हुआ, सबके हक है अपने तरीके से जिए के। त हम काहे जाई रोकथाम लगावे? त भैया, यही से हम कहि देही कि जौन तोहार मना कहे, तौन तू पहिरे ओढ़ो दुलहिन, हम तो ना जाई बोले। हाँ, काहे कि हम खुदे पहिरब, त का हम अपने दुलहिने जाई बोले? देखत हू ललका जीजी, अपना तो पहिनबे करी गरैया भैंसिया, सूट सलवार, पतोहिया का पहिराई ऐसन कपड़ा कि पूरा टंगरी लौकत बाटे। हाँ, देखो, पूरा टंगरी देखात बाटे, लेकिन शरम लिहाज नाई बाटे सास पतोह का। अरे दखिनहा, उहे जमनवे आइ गा है। अबहीं तक पतोहिया सिर्फ सुटवे सलवार पहिरत रही। अब देखो काव काव पहिरिया, कौनो पता नाहीं रही। हाँ, काव काव लौकी, अभी तो टंगरिये लौकत है। अभी देखा करो, अभी सन 2024 चलत है ना, अभी जैसे दिना जैसे समैया बीती तैसे काव काव देखाई, टंगरी देखाई कि काव देखाई, उ तो भगवाने जानत है। अब हुई, जौन मना कहा तवन देखावे, टंगरी देखावे ना, जौन मन नहीं तुवन देखावे दे, हमसे का मतलब? हम जाइत बा पूजा करे, माता रानी में ध्यान लगाए, कि इनके सब में हम ध्यान लगाए? हाँ, नहीं काहे। अब ये दिमाग वाला बात बोले ही, अपने अपने से मतलब रखो, दुनिया के का करत है वैसे ना मतलब रखो। दखिनहा, तब्बे खुश रह पाइबो ये जिंदगी में, जानियो? तोहरा मना कहा तू पहिरो, तू टंगरी देखाओ, ना मना हो तो चुपाई मार के अपन किनारे रहो, केहू बीच में काहे बोलो, काहे फंसो? तौबा, तौबा, ललका जीजी, तू काव कहती दादा? ऐसन कुल कपड़ा के तो हम हाथ ना लगाई, पहिरे त दूर की बात बाटे दादा। वही चाहे जौन चाहे जे पहिरा, हम पूरे नहीं के उस मतलब रखब। चलो हाली हाली, नहीं सही में देर होइ जाई, लौटहु क तो है अबही। हाँ भौजी, जल्दी जल्दी कदम फानो, बहुत देर होत है। अब 4 बजे ले कहूँ पहुँचबो, और जल्दी जल्दी हमरे सब गोड़ हाथ धोई के, ओकरे बाद में हमरे सब लाइन में लागी जावा जाई, और जल्दी से पूजा पाठ होइ जाई, नहीं 5 बजे ना बंद होइ जाई पाटन देवी के मंदिरिया। तो हियाँ अगोरा करो कि कब खुली, कब खुली। और कहूँ सुबेरे खुला ना तो बाझी जावा जाई, रतिया वहीं रुके के पड़ी। और इतना भीड़ बा ना, कुछ मिलबो नहीं करी कहूँ आश्रम आश्रम सूते बैठे के, तो परेशान होइ जावा जाई भौजी हो। जल्दी जल्दी चलो। सही कहा जेठकी बहिनी, चलो। हे बहिनी, पूजा पाठ तो चला होइ गए, ओकरे बाद में अब का करा जाई? का करा जाई भौजी, अब मेला घूमा जाई, ओकरे बाद में कुछ खावा पिया जाई, तब आस्ती ले अपन निकरा जाई यहाँ से। चला झूला उला झूल लिया जाए, मेला उला घूम लिया जाए। हाँ बड़की जीजी, अब आयु पाटन मेला ठेला ना घूमा तो बेकार बात है। अब दर्शन तो होइगा माता रानी का, देखा थे उनका दरबार कितना जगमग जगमग होत है। इतना भीड़, इतना भीड़, इतना गर्दी लाग रहा है, जानो अब हल्लुक होइगा गर्दिया। हमरे सब पूजा पाठ कइ लिया गवा गे, गेटौ नहीं बंद बाय। अब जीजी है, चला हमरे सब मेला ठेला घूम के करा, नहीं तब घरे अस्ती ले निकरा जाए। हाँ तो चला बहिनी लोग, हाली हाली घूम लिया जाए मेला। ई दखिनैया कहाँ, ई देखात नाही। अरे बड़की जीजी यही तो रही है, ई दखिना कहाँ चली गई? अरे दादा चलो तो ये लिया जाए, कहाँ चली गई? अरे भौजी का हेरे बा, कौनो दूध पियत बच्चा ही? ई कहाँ होइहैं, पूजा पाठ में लाग होइहैं। के जना टीका उका गए हुए लगावे। अबे आ जाइए, चलो भौजी मेलवा में रहा जाए, अब मिल जाइए। ठीक है तो चलो। तुम लोगों ने मुझे नाराज किया है और नाराज करके तुम लोग मेला घूमने जा रहे हो। ओ my God, ये कौन है? अरे माई, भूल चूक माफ करो माई, धन्य होइ गन माई, दर्शन दिहु। कौन गलती कइ देन माई, कौन गलती कइ देन माई, हमें माफ करो माई, माफ करो। माई, कौन गलती होइ गई, हमें माफ कइ दो माई। हमें सबसे जौन भी भूल चूक भय हुआ माई, क्षमा करो माई। आपका दिल बहुत बड़ा है माई, आपका संसार बहुत बड़ा है, क्षमा करो माँ, क्षमा करो। हाँ माई, भूल चूक माफ कइ दियो, हमरे सबके माफ कइ दियो। हमरे सब अनजाने में जौन भी गलती भा, हमरे इनके माफ कइ दियो। हमरे सब पूजा पाठ कइ के ये जावा जात रहा मेला घूमे माई। कौन गलतियाँ होइ गई माई, हमरे सबके पूजवा पठवा में माई, कौन गलतियाँ होइ गई? ये माई माई ये लोग क्यों कर रहे हैं? तो दखिना आंटी है ना, लेकिन ये इतने बड़े बड़े बाल कैसे हो गए इनके? ये मुकुट उकुट कहाँ से लगा ली? त्रिशूल उरशूल कहाँ से हाथ में ले ली? हमको लग रहा है अंदर से निकाल लाई हैं। हाँ। जो मेरा है वो मेरा है। ये त्रिशूल भी मेरा है, ये बाल भी मेरे हैं, ये मंदिर भी मेरा है, ये पूरा संसार भी मेरा है। तू किस चीज के बारे में बात कर रही है? अरे माई, वाकई बिगनी नादानी, ओकर गलती क्षमा माफ करो, हम मांगी तो ओकरे ओर से माफी माई, माफ कइ दियो माई। शांत होइ जा, शांत होइ जा माई, हमें सबके गलती बताइ दो माई, माफ कइ दो हमें इनके माई, क्षमा हो गई दो माई, क्षमा कइ दो, शांत होइ जा माई, शांत होइ जा। ओ my God, दखिना आंटी के भेष में तो कोई दूसरा ही है। तुम लोग चाहते हो मैं तुम लोग की गलती बताऊं? गलती बताऊं? तुम लोग से इतना बड़ा पाप कैसे हो गया? इतना बड़ा भूल कैसे हो गया? अरे दादा रे माई, बताइ द्याउ, बताइ द्याउ माई, करवत ना हो। ए माई, दर्शन दइ दियो, धन्य होइ गयन माई, हमरन के गलतियो बताइ दियो, हमरे आपन पूरा गलती सुधारे का कोशिश करब माई, माई हो। तुम लोग मेरे प्यारे भक्त हो, तुम लोग को मैंने बुलावा भेजा कि आओ पाटन देवी माता का दर्शन करो। तुम लोग आए पैदल पैदल, मैं प्रसन्न हुई। तुम लोग अड़हुल का फूल भी लाए, उससे भी मैं प्रसन्न हुई, लेकिन तुमने मुझे नवरात्रि पर धार नहीं दिया, इसी से मैं बहुत क्रोधित हूँ, बहुत क्रोधित हूँ। हाँ, इसीलिए मुझे क्रोध हो गया है, इसीलिए मुझे आना पड़ा है अपने रूप में तुम लोगों को ये एहसास दिलाने कि नवरात्रि पे मुझे धार चाहिए। जानते हो कि मैं धार और अड़हुल के फूल से ही प्रसन्न होती हूँ और दुनिया की कोई चीजों से नहीं। मुझे अभी के अभी अगर शांत करना चाहते हो तो मुझे धार दो, धार चढ़ाओ, मुझे धार चढ़ाओ। माई, भूल होई के माफ करो माई, अबही तुरंत तुम्हें हम धार देइत है, धार देइत है माई, शांत होई जाओ, अपने थाने पवाने जाओ माई, अपने थाने पवाने जाओ, हम तुम्हें धार देइत है माई, देइत है माई, भूल चूक माफ करो माई, माफ करो। ये धार क्या होता है? पहली बार तो मैंने सुना है धार। अभी तेरा मैं मार के ढरनवा फोड़ दूंगी। तू मेरे धार का मजाक उड़ाती है? धार नहीं जानती तो क्या तू जानती है? अरे माई, उ बउरही बा, यहाँ का नाई हुआ माई, उ नाई जानती धार वार के बारे में। उ विदेशिन हुए माई हो, विदेशिन पकड़ लाइन पतोहिया के, कुछ नहीं समझ बूझ बाटे। माई हो, हमसे गलती होई गए, हम आपका धार दीत है। माई हो, ओकरे बाती पे ना जा माई, माई हो, माफ करो माई, माई हो। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। सर्वे भवन्तु सुखिनः। मांगो, जो भी मांगना चाहती हो, तुम्हारी हर मनोकामना पूर्ण होगी। तथास्तु। अरे!